सूखा भूसा ना खइहैं, खाइ लियो भाई। संझा कहिया जाबा हरियरी लावे त दियाबा, खाइ लियो। चली देखी घरन मइहाँ का हुआ। ए बूढ़ा, अरे रुपया उपया दइ दिया, जाई बजारे, सब्जी साग ले आई जाए। रोज वहाँ दुई आलू छेउकवाए के, आ वहाँ जलहल पानी जलाव डारि देतू है। वहाँ रोज खाए खाए उबियाई गजू। का दइ देई रे पैसा? रह दे, बजारे जाए केहू के जाके जरूरत ही नहीं ना। 5 किलो आलू मंगाए ना, छौंक बघार के वहाँ दुई आलू छौंक लीन करो, टमाटर लाया खेते से तूरी के, कौनो जरूरत नहीं ना अतनी महंगो सब्जी सब जगह। अरे बूढ़ा, दइ दियो, 10 दिन होइ गई, कौनो अपने घरे साग सब्जी नहीं आई, खाली आलू आए, वह दु ठई आलू डरवा के करैया में पानी डरवाई देतू है। को खाए वह सब्जी, बिचिक बिचिक सब खाना खा के दइ दियो, 8-10 रोज होइ गए, सब्जी उब्जी ले आई जाए। का हमरे खोपड़ी चढ़ी आओ तो धुना मिले यहाँ? जा, वैसे हम कही तो नहीं ना फालतू में यहाँ। जौन रुपया पैसा रहे हम तंबाकू उम्बाकू मंगाई ली ना। आ नहीं 50 रुपया है, ले लिया हमरे लगे, ले आ जा साग सब्जी जौन लावे के हुए। 50 रुपया में का होई बूढ़ा? लहसुन लावे के एक महीना से बिना लहसुन के सब्जी घर में चल रही, छौंकी जाई रही। हैं? कौनो साग सब्जी और ले अउबे, पलाकी वलाकी ले अउबे, आ कुछ ले अउबे, हरियरी सब्जी कौनो ले अउबे, प्याज नहीं न घर में, मिर्ची नहीं ना। लहसुन पासुन लावे कौनो जरूरत नहीं, जरूरी नहीं लहसुन सब्जी छौंकी जाए, नहीं तो रहे दी, इतना महंगा लहसुन कहाँ मंगाई, अत्ते लंबे परिवार का यहाँ, ऐसन बिना लहसुन खाई लीन करा, जीरा वीरा छौंक बघारी के। या बुढ़ंची का जानी का करी रुपया बचाए के, ज्यादा नहीं कुछ रुपया बचावे लागी, मर जाई तो लइके चली जाई बुढ़ंची। ए बड़कई जिज्जी, देख लिया, समझाइ दिया बूढ़ा कइहाँ, कही ला सब्जी उब्जी ले आई जाए, 10 दिन से वह आलू, वह आलू, वह आलू खाए खाए वो जीव उबि गवा, कौनो साग सब्जी ले आवा जाए तो खावा जाए। अरे दइ दिया अम्मा पैसा, सही बात है, जीव उबि गा। काल झिनकुआ बप्पा कहत रहा, रोज टिफिन में आलू लइ जाइत है ड्यूटी पइहाँ, हुआँ हमार यार दोस्त सब लावत नीक नीक तरह बेतरह का सब्जी, आ हम वह रोज आलू, रोज आलू, रोज आलू, वह दुई आलू कटवा के वह पानी पानी भरवाए देतू। कहत रहा हमरे शरम लागत। अब काल से कहत रहा समोसा जलेबी कुछ लइ ले खाइ आवा करबे। अरे हम तो कही जतने समोसा जलेबी लइ ले खाए, वतने तो घर परिवार में सब्जी सब घर भर खाइ लिए। कि दिमाग लगाओ तो फिर ई काम चल जाए। नहीं एक मनई समोसा जलेबी खाए रोज, मारे सब्जी खाती नहीं, आ हियाँ घर भरी आलू खाई। कही तो वतनी दिया से यह समझाई बुढ़ंचा का दइ दियो, हम पैसा तीनी जनी बजारे चली जाई, 8-10 दिन वह आलू खाए खाए उबि गा जीव। तो कही तो है 50 रुपया रखे है हमरे लगे, लइ लिया 50 रुपया, हम लइ आ जा जौन जौन सब्जी साथ लावे के होए, आ जाई चार पाँच तरह के सब्जी लइ आयो। अरे बूढ़ा जाओ, चार पाँच तरह के सब्जी नहीं तो तुमहू जाऊँ बताओ तू, 50 रुपया में कौन सब्जी आवत है? अरे कौन जमाने में जीतू है? लइ आ जा, 50 रुपया में आ जाए, बहुत तरीके के सब्जी आ जाए, हमरी खातिन तमाकू लइ आ 20 रुपया का वहीं से। देख लिहा बड़कई दीदी, यही में के गुस्सा लागत बुढ़ंची के। मने 20 रुपया के तंबाकू लइ आवे, 30 रुपया में सब्जी घर भरन का आ जाए, बताइ दियो, यही से बताओ भला। आ चाट चाउमीन गोलगप्पा जौन हरदम खाइत है, अपने अपने पैसन का, आपके हमारे बच्चे के पास पैसा नहीं, एको रुपया नहीं। आज का खाबे, 20-30 रुपया के सब्जी लइ लीन जाए तो कुछ खाए के, इतनी दूर पैदल पैदल जा तो कुछ खाए को ना मिले। करिया ठीक हूँ कहिया, चाट चाउमीन गोलगप्पा चाटे जात हूँ, ये बजारे सब्जी लावे नहीं जात है कलूटी। अब बूढ़ा बस करो, ज्यादा हमार दिमाग ना खराब करो, नहीं अबहिन आई जाबे तुम्हरे खटिया पे चढ़ के, अबहिन बताई दिया कि हम कतना कलूटिन, कतना गोहरकी हन। अरे बहुत ज्यादा कलूटी कलूटी लगाए रहा तू ना हमका जौन। कर ले तू ना कहूँ गोहरकी ढूंढ के, असर राय कहूँ श्री देवी मिल जाते कर ले तू ना अपने बेटवा खातिर, काहे लाए रहा प्रसंग करके? पैसा दिए, रुपया दिए, हमसे ज्यादा बहसबाजी ना करो। अरे तुमहू दे नहीं दे तू सासू अम्मा, चली हमहू पंचे जाई सब्जी साग ले आई जा, 10 दिन वहाँ आलू खाए खाए तुम्हरा जीव उबि गा होई। कई दिन हमरे लगे नहीं तो नहीं, 50 रुपया लियो, खोई लइ लियो। बुढ़ंचा हमरे पंचन के भतारन के कमाई जौन बम्बई से भेजत, गप्प गप्प बैंकन में यहाँ जमा कर लेतू है। अब बतौती पैसा नहीं ना, सब बिटियन का पटासे रहती हैं अपने। अरे मंझली तो ज्यादा नहीं टिकिर टिकिर कर रही, तो भतारन के कमाई हम थोड़े रखी लई थे, घर भरन के खर्चा चलाई थे। ये बूढ़ा, दिया को दे दिया, बस सीधे मुँहे बात कर रहे हैं, नहीं फिर जानिए रहे हो। एक पैसा न पइहो, जतना तुम्हारा अबहिन बक्सा बुक्सी सब छान डाब टूट डारब ताला वाला। नहीं अबहिन खुशी खुशी जत्ता दिया को दे दिया, बजारे चली जाई। कम से कम 2000 रुपया दियो बजारे जाए खातिर। और नहीं तो अबहिन बतौआ, अबहिन तुम्हारा अलमारी जौन तिजोरी रखी ना, अबहिन खोल खाल डार बजाए। अरे बाप रे बाप, लइ लीस परियतिन का रूप, अब तो दियन का परे। हले, हले, लइ ले 2-2 हजार के नोटे हैं, चाट, फुल्ला, चाउमीन, समोसा, जलेबी, जेउं जेउं मन होए, जेउं जेउं खाया। लहसुन, प्याज, हरी धनिया, मिर्चा, लहसुन, टमाटर, कुम्हड़ा, पकौड़ी, पियाजी बनावे खातिन, गोभी, पनीर, मटर, सब चीज लाया, जब जो मन होए लियो, इतने में सब कुछ आई जाए, हले। हाँ? देखे बहिनी बुढ़ंचा कहीं भी डेरानी चली बहिनी, अब तो आज मजे आ गई। चाट, चाउमीन, गोलगप्पा, समोसा, पकौड़ी, आज जौन जौन खाए कोई जौन जौन खाबे। आप लोग आ जाए, सब जनिन का खवाई दिया, खूब पैसा मिल गया, हमार सासु दे दी। Thank you सासू अम्मा, thank you. अरे हरचंदपुर की बजरिया घुमा दे रजऊ, चाट चाउमीन समोसा खिया दे रजऊ, चाट चाउमीन समोसा खिया दे रजऊ, चाट चाउमीन। नहीं ना गाओ, धमकाए धमकाए नानी होरी पैसा लइ लेती। आज तो खूब अच्छा अच्छा नीक नीक खाए का मिली, मजा आ जाई। हाँ बड़कई जिज्जी, आज तो पार्टी करा जाई, पार्टी। अरे बड़कई जिज्जी, पैसवा तो धर लियो। जा नानी होरी बुढ़ापे का फायदा उठाई लइ जातू नानी। अरे ई का है करत, अरे ये साइकिल वाइकिल चलवावत, हमसे ये नहीं हो पावत। अरे बड़कई जिज्जी, डेरातू काहे तुम? चलावा चलावा, चला ना बजारे, हाली से ही साइकिल से पहुँच जावा जाई। अबे चला तो हम बैठ लिया भाई लड़के धरना से ये छोटके के पास। अरे हमार बड़कई जिज्जी, तुम डेरातू काहे? डेराओ ना। साइकिल जैसे गाड़ी जब तुम बुलेट चलाई लेतू तो साइकिल चलावे में का है? डेराओ ना, हम पाछे से पकड़े, हम चला हाली हाली। ये हम साइकिलवा कबो चलावा नहीं रे, ई खातिर हमरे लागत ढीर। ई साइकिल वाइकिल मांग के लाए फालतू में, यहाँ पैदल पैदल पहुँच जावा जाए, जाते आराम से। अरे बड़कई जिज्जी, तुमहू दुनिया भर के नौटंकी करतू, पैदल पैदल पहुँची तो टाइम ना लगत है। कम से कम साइकिल से जाबे, जल्दी पहुँच जाबे, वहाँ चाट खाबे, चाउमीन, गोलगप्पा, यहाँ अबे खाए पिए में यहाँ 2 घंटा लागी जाए, फिर बाजार घूमे में लागी जाए, टाइम ना लागी। हाली साइकिल से लौटी आवा जाए, साइकिल से चला जावा जाए, बुढ़ीवा नहीं बरबराबो करी, द्यार ब्यार होई जाई है तो। हले बड़कई जिज्जी, हमहू पकड़ लीना पाछे से। चला चला, तुम डेराओ ना, चलाए रहा, चलाए रहा हाली हाली, तो जल्दी से पहुँच जावा जाई। हो मैं निकली हो साइकिल लेके, हो मैं निकली हो साइकिल लेके, बीच सड़क पे रस्ते पे एक मोड़ आया, मैं एक दिल छोड़ आई। का है गावत उल्टा सीधा? अरे तो मंझली तुमहिन गाई दियो। हो मैं निकला हो गड्डी लेके, हो रस्ते पे एक मोड़ आया, मैं एक दिल छोड़ आया। अच्छा चला चला, तुमसे तो नीक बना, खैर अच्छी बात है, चला। तो बहिनी होरी कमेंट करी ना सब जनी कि पुराने वाले वीडियो जौना कि बनावा करो, नए वाले टॉपिक नहीं अच्छे लागत। तो बहिनी होरी अब एक आध महीना आप लोगन का थोड़ा बहुत चेंजेस मिली, एडजस्ट करे के पड़ी। जो को स्क्रिप्ट राइटर है वो अभी कहीं गया हुआ है, तो वही लोग स्क्रिप्ट बनाए के दिया थे, तो हम लोग वीडियो बनाई थे। बाकी जौन है कि जौन थोड़ा बहुत कंटेंट अपना चेंजेस हुए, आप लोग प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि एडजस्ट करो और दिव्या आरबीएल चैनल का सपोर्ट करत जाओ, आप लोग सब्सक्राइब करो। और इशिका शर्मा बहिनी कहिन ना है काली कि हमें हरचंदपुर में मौसी रहती, तो बहिनी हमहू हुए क्या हिन, कहाँ पर रहती हैं आप लोग जरूर बताओ आप कमेंट करके इशिका शर्मा बहिनी। अरे सपोर्ट करत जाओ आप लोग, एडजस्ट करो। और एक और बहिनी कमेंट करी ना है कि आप सिर्फ एक ही व्यूअर का ध्यान देती हो, हम लोग इसलिए वीडियो चेंजेस के बारे में कहते हैं ताकि जो है आप थोड़ा थोड़ा चेंजेस करो, नए नए टॉपिक बनाओ कि हमें कुछ सीख मिल सके। तो अपर्णा बहिनी, वाजपेयी बहिनी, रश्मि बहिनी, और जितने हमें पुराने भैया बहिनी व्यूअर हैं, सबका कहना यही है कि पुराने वीडियो बनाओ। और कुछ ऑडियंस हमारी और है जुड़ी हुई हमसे, तो वो कहा थे ऑडियंस जौन है कि व्यूअर जौन है हमारे दर्शक लोग हैं, वो कहा कि नए नए टॉपिक पे वीडियो बनाओ और कुछ हमका सीख मिल सके। तो यही लिए बहिनी होरी थोड़ा थोड़ा वीडियो में चेंजेस भी आवा करी। आप लोग प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि बदलाव वीडियो में देखे का आप लोग का मिली तो प्लीज एडजस्ट करो। और स्क्रिप्ट राइटर अभी है नहीं तो थोड़ा मुश्किल हो रही है, बाकी आप लोग एडजस्ट करो। पुराने नए दोनों वीडियो देखने की कोशिश करो। नए वाले जो कंटेंट हैं उनमें, नए वाली जो वीडियो चेंजेस वाली है उनमें कुछ तो सीख आप लोगन का मिली, यही लिए थोड़ा थोड़ा वीडियो में चेंजेस करी जा रही। बाकी आप लोग की क्या राय है भाई? देखो हम लोग एक ही लोग के, दो चार लोग से तो हमारा वीडियो चलता नहीं है, पूरे जितने और भी नए पुराने दर्शक हैं हमारे सबकी सुननी पड़ती है। बाकी तो पुरानी नई वीडियो दोनों मिक्सिंग चलेंगी, पुरानी भी चलेगी और नई भी चलेगी, दोनों तरीके से अब दिव्या आरबीएल चैनल पे वीडियो आएगी, तो आप लोग प्लीज एडजस्ट करना। बाकी सभी का भैया बहिनी होरे, जितने दर्शक हैं भैया बहिनी होरे, आप सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगले वीडियो में कोशिश करा जाए कि आप सब लोगन के भैया बहिनी उनके नाम जरूर लीन जाए। बहुत बहुत धन्यवाद।